देख, जब ओसे मिले जाए ना, तो ई टेंट के पर्दा पहिन के ना जाए। भैया के शेरवानिया पहिन लेब। भक, शेरवानी और लहंगा पहिन के नहीं जाए का है बे, कुछ अच्छी चीज पहिन के जाए। तो अच्छी चीज ना पहिनब? हाँ। अच्छी चीज ना पहिनब। हाँ, हाँ। और मान ले तोसे पूछी कि तू का करत है, तो का बतउबे? बताई देब, बरधा चराई था। हट, जौने हिसाब से शकल है, वही हिसाब से ना बताए बे। कुछ अच्छी चीज बताए, बताए दे कि हम यूट्यूब पे वीडियो बनाई था। तो वीडियो न बताई? हाँ। वीडियो न बताई। हाँ, और जैसे पूछी कि तोहका का पसंद है, तब का बतउबे? बताई देब मछरी भात। भक, अगर कहूँ भक्तिन उक्तिन निकल के तुका मार के बहिहाई दी। सुन, नहीं तो कौनो अच्छी चीज बताए, कह दे सादा खाना उच्च विचार पसंद है हमका। हाँ, तो उच्चन विचार न बताई, उच्चन विचार न बताई। हाँ, और मान ले तोसे पूछी कि ते कहाँ पढ़त है, तो कहाँ बतउबे? खिचरिया वाले मा। हट, खिचरिया वाले में नहीं बतावे बे, तो बताए दे इंग्लिश मीडियम में पढ़ी था, समझे? ऊंचे लेवल पे बात करे, कहाँ ऊंचे लेवल पे एकदम। हाँ, तो ऊंचे लेवल बात करब, ऊंचे लेवल बात करब। ई सही है। तै काहे खजुआवत रहत है बे? ना खजुआई। अच्छा, हम ही कहत ही, वही पूछे कि हमहू कुछ पूछब? नाही तो तहू कुछ पूछ ले ना, वैसे पूछबे का तै? पूछ लेब कि तू शैम्पू से मूड़ धोवत हू कि मेला साबुन से? भक, ये सब मेला वाला साबुन ना पूछा। नहीं, मान ले तोहसे पूछ ले कि तू काहे हमेशा खजुआवत रहत तब? भूल जाई थी।